बतावा हो, बुढ़िया क एकर तनको लाज शरम नाई लागत बाटे। अपने जमाने की अंग्रेजी ताड़ ताड़ बोलत हउवे, एकदम फैशन में कुर्सी लगाए के हुकुम चलावत है सबके, हे ई करा रे, हो ऊ करा रे। अब बतावा, घरे में एकदम गोबर नाय ना काला उठाए रहे, तब कहत है बुढ़िया कि नाही मड़ैया में बाटे, मड़ैया में बाटे। जब उठ के देखे बुढ़िया तब न ओका आँखे से देखाई, उ तो एक्का जगह बैठ के बस तीन पाँच करे और कुछ तो ओके नाय ना। बतावा, शुक्र मनावा जना भगवान माता रानी कृपा से जना हमार देवरान जेठान भर बढ़िया मिली हैं, जाके बहुत प्यार करत हैं, जन मिलजुल के रहत हैं। नहीं तो बुढ़िया के बस चला ना तो बुढ़िया खटवाई के मारी ना आवे। का जनी कहिया एकरे मौत आए, अब खाई के पलल बिया, और ले छूटे के ना चाही। अब बुढ़उआ नदी गाड़ू वही लायक हन फुकौनू, बुढ़ाई में लिपस्टिक, पाउडर, क्रीम, मेकअप, बतावा, गाँव पर थूका त बुढ़िया के तब ओकरा तनको लाज ना लग। बताओ, भगवानो पगलान बाटन, भगवानो बरसत है ना, बताई पानी पुनी पता नहीं कहाँ देवरनिया जेठनिया दोनों जने चली गई, देखाई ना। चली जल्दी जल्दी गोबरा उठा ले ना, पनिया बरसे तो गोबरा फैल जाए, तब वो बुढ़िया खटवाए। चली देखी, हमें लगत है दीदी उदी खेते में चली गई का, चली हल्दी हल्दी उठा। बतावा इन्हने कहाँ हईन, बतावा बुन्नी लागत परत हन, बतावा बकरी खसी भाई बान्है के बा है, बता कहाँ गया रे हे दसोग माई कुल, इन्हने तो एकदम जियरा उबिवा लिया हन हो। करे हे भाई हो देखा बहनी, ये बेला होइ गया भाई, गोबरा ना उठावा, कहाँ बा कुल मिला रे, ना सुना तो का? इन्हने मैयवन कहाँ हईन? को हे अम्मा, केतना तेज तू चिल्लात हवा, पूरा रान पड़ोसी सुन के हंसा न, का इतना चिल्लालू, का चोकर है? हंसी तोहे सब लागत है, समय ना देखाता। मोबाइल तो बा ना तोरे पास कि देखबू समय, देखा कई बज गया, 5 बजा था। हाँ, तो कहा तैले ए बूढ़ा कि अपने फैशन में चूर बाटू, मोबाइल ले बाटू, हदे चार लखा ले बाटू, हे पहिने बाटू, मेकअप करे बाटू, साड़ी पहिने बाटू, चार जने के बुलाई ला। हमें लगा तो चार जने ना तहीं देख के जरत है। हम हमें देख के ना जरत है। रान पड़ोसी का कहानी जनबो करा तू। ए बहिनी, अपनी पतोहियन के अरे कुल बैठखइया है, कुल जरई बरई लाए हैं। का केहू के गरियावा? कहीं ना गरिया, काहे कौनो कहिया, कुल के भतार कमात हन, कुल पहिने ओढ़े, काहे हमार कौनो देख के जरत तो है? हमार भतरा कमाला तो का करा, गठिया के बैंकिया में रख लेलू? अपने पे तोहे ना देता है? हमें ना हमें देता। का हर महीना 2000 रुपया माई ओके भेजी थे। उ नदी गाड़ू के ना ऐसा कूट देवे, माटी के मुंह में भरका उठा लेना, ढेर के तऊ जिन बोला अम्मा हो। होश से ठिकाने से बोलू, बता देते इतना हैं। सजान सजा हो, मालूम पड़ता कि चल जा, हट, गोबर उठाओ। मालूम पड़ता कि 16 साल के बिटिया गोबर उठाओ, बेला होई गया, हाँ, नौकरानी बनाई के लिए आला। हाँ, नौकरानी तू तो बुढ़ऊ से बियाह के आलू, हम तो उहड़ के आले, तब ना? जा, बुढ़ाई जाओ, शर्म ना आओ, जा। तू जवान है का? जवान मत बना, पूरा गौवा थूकत, हट, हट। देख के माई जाए गोबर उठावा। ये नने देखा, कहाँ है तो नने रे? तोन्ने कहाँ हया? हाँ मम्मी, ठीक बाटे। हाँ, अरे वो बुढ़िया चोकरता है, आइल बाटे परदेस से। हाँ, बड़ी बजिंदा बाटे एकदम, का बताई। का करबू परदेस में खा खा मोटाई के गधाई होई गई बाटे, उठ त जात ना है उससे। हाँ, चला ठीक बा, जाए सुन ली देखी का कहत बुढ़िया। हाँ, ठीक है, रखा। ठीक है, फिर खाली पाई फिर फोन लगाइब ना। हाँ, हाँ, ठीक। नमस्ते मम्मी, नमस्ते। ए बड़का, बड़की दीदी हो, कतार खौलिया है, सुन तू ना। चिल्लात हऊ? हाँ, देखा, आवा जौन अठराजी आ हैं। के मोटकी? हाँ, जौन दादा के काव लाग गई है, काव कही, पता न काव बुढ़िया अगले जमाने में काव कहत ही ना, हमरे कहू ना आवत। हमहू ना जानित का। हाँ, हमने चला देखे का चोकरत बुढ़िया के, कि काव कहल। चला हथिया कहल जाई। हाँ। चला। देख त रानी मोरी जब से आवे तब से नकुरस चना चबवाए लिहे बाटे। बलू को देसे परदेस रही सही कहा छोटकी, सही तोर बतिया है। और का? बुढ़िया एकदम जिंदगी नरक कइले बा। और दिमाग खराब कइ देबा, जान ला कि जिया हराम कइ देहे बा कि बाप रे बाप। चला, चप्पलवा हम पहिन ले, छोटकी रुकी जा। आवा पहिन ले चप्पल। अपन केवड़िया बंद कर दई। बतावा हो, इन्हने चिल्लात है, इन्हने काने में पता न का गवा बा कि समझे में नाहीं आवता। का अम्मा, का चोकरत हो? भैंसिया जैसे लागत है, बांस ओस ना दरेन का तोहर माई पैदा करे रहीन? करे हे, तनने केतना चढ़ बढ़ के बोलत है रे, कुल मिली गुट बनाए है का तनने? का गुट बनाए है? छोटकी। गुट बनाए है, ओइसे तू चोकरते है, वाला अरे तो बतावा। पुरवा के जुट गई है मनई। बतावा, 6 बजे वाला बा, अब है न चाय मिला, न नाश्ता मिला, बतावा। और अब है जोन्हरी हम सो कहे रहे सबेरे तोसे न, जाओ तई जोन्हरी खेते में देखिया, अब हाँ, तो जेकर पारी है चुलिया में करे का, तो उहे करी ना। काहे नौकर लगाए दे तू ने? और 15 जने न रहतू तो इतना, इतना कुल पहिना था, तो नौकर ना लगा पावत हूँ। सुना ए दीदी। बना दे तो तू खाबू। हम समझत है, इहे बात, उहो कइ गई है। बतिया सुना पहिले बूढ़ा, खाली कचर कचर करत हू, बस खाली ब्याही पे लात धरे बाटू, जैसे परदेसवा नौकर लगायो, काहे हो नौकर लगाए थे तूने? यहाँ हिल्ला लग गई तोहका? अरे हमार बात ना समझत हऊ। यहाँ बाहत गऊ ना होतू तो कहई के बाहत गऊ खात जा, करत जा, बात आऊ परबल के इहो ना खरीदे के बा। जो नाश्ता तय बना तय जो रे, झाड़ू मार ले, जो, जो। अबे मार के गवाई देत है। जो जल्दी। जाके उठ के मार दे झाड़ू। तोरे संग में जात हिला हमें। हाँ, देखी तू गोलुआ मम्मी का करत। जात है बहनी, एने तो एकदम कचवाए डाले हैं बहनी, हमहू जात है, जात है तनी देखी। बतावा, एकदम नारद हिया, नारद, बुढ़िया इतनी नारद हिया कि एकदम चोकरा ले, ये से चोकरान ना का कहा है, पता नहीं कहिया मर जाए। जी कहा ना कि धगन तकिया उकिया दे के दादे खत्म हो जाए। एक हमार दू जने हैं, वो लोगन से चला दे कह देते नहीं बुढ़िया के इतना झगड़ा कर लिया, ओकर जिया मुश्किल को भाग जाए बम्बई। अरे मोरी माई, हम अपने नैहरे कबो जीवन में हम गोबर सोबर नहीं उठाए रहे। हमार बाबू जो है ना कि कबो गोबर सोबर ना उठान। बम्बई वाली कहानी, गाँव पूरे इतना थूकत बाटे। का, का? बोला। बाप रे बाप, बहुत महकत है हो। अरे बाप रे बाप, तो हम लोगन के तो ना उठाओ, बुढ़िया कहलस ना। का हो, का खियावत हो, इतना गन्हात हो? अरे बाप रे बाप, जैसे ना तो हम लोगन पड़ोसी है का, तो लोगन ना जान तू का खात, इतना तो बुढ़िया गेहूं खियावला। तबे बांस मारत, एकदम हरियरा खाए खाए हरे हगे हन हरियरा है। आ ना त ई दूध देवे के, ना त ये का कहीं कुछ न करे के, एकदम ऐसे ही खाली पोक पोक खाली जिंदगी न बियाह के न बरदाए के, बुढ़जरो खाए पी के भाइन गदही। देखत ना बाटे जैसे बुढ़िया गदही है, सब गाइयो गदही बनाए। छी, का करी? बुढ़िया का है, हमन झगड़ा कई के, हमसे झगड़ा कई ले ऐसे। हाल झगड़ा की हूँ। हाँ। बहुत बहसिया वाला बुढ़िया। अगर आज अब्बे आई ये तोहरे लगे, हाँ। नहीं हमन है तुरंत चिल्लाऊ। और जान बूझ के छोटा ऊपर जोता घास कर हाल लोगन का इहे हमहू का बस हो जा, हमार इतनी मार मारा ना कि फिर भागे बम्बई। भागे बम्बई, हमने आराम से तीनों जने रहा जा अपन, हाँ। मन का बनावल जा, मन का खाल जा, हाँ, एंजॉय जहाँ मन करी तहाँ सब कर। बाजारे हाटे कतौ ना जाए पावे, पूरा मेकअप से। पूरा खटकी ना का बुढ़िया एकदम। अरे तो देखत ना रहो, हमार चूड़ी कंगन देखत ना हो, आज कई दिन सीधे पहिरत है, जाए ना देते हो, ओकर लिपस्टिकिया देखलू बुढ़िया केस लगाए बाटे, जना तुहा पतो बाटे। हाँ। माँ पे पतो का दो, जैसे लाल काले माई उतरी ना। हाँ, गवने दुल्हन बाइले। तब ना पूरा रान परोसी काले बनी बुढ़िया में ऐसे भा बाटे, एकदम दुनिया के लिपस्टिक बिंदी लगा के चौक चौक भा बाटे। हाँ। और जना कि उ हमें लागत कोनो पटावटत ना का बुढ़िया। अरे फिर जना दिगाड़ू हम पता नहीं कहाँ चला गए ना भाई, उनका बेला ना भलो ना, तो मैं ये करे की पारी माई के सुनिए ना तो हमको धर देवल जाता। हाँ, तब का? हाँ, अगर माई के पकड़ के मार दे, हाँ। नदिया गाड़ू से जिंदगी भी आई गल। शादी तब बतावा, ए बड़ी एकदम रगड़ी, इतना रगड़ी कि जीव नकुआई जा। अरे हे, तन्ने का यहाँ पंचायत जुटाए है? का पंचायत जुटाए बाटी, बतियाए ने देवरान जेठान बाटी ते। तो देवरान जेठान है, तन्ने काम कहे है कि तन्ने के आके यहाँ पंचायत जुटवाई के है? का करे, काम तो जिंदगी भर के बात है। तो ए बूढ़ा, साटी मतिन का आऊ, बैठ जा, बैठ जा। काई बैठ जाई? यहाँ गोबरा में बैठी हम। नाहीं त राजगद्दी लगाई दी का? हाँ, मने एगो अरे, ए बड़की, हाँ। काहे ना मुँहन ठूस देती गोबरा? भगवान जाने बूढ़ा, हमरे बहुत रीस लाग बा, तू सबेरे से एकदम हमरे चढ़ी बाटू, एकदम हमरे आँखी। का, कैसन गोबर दिखावत है? उठा दीदी। काहे बूढ़ा? तू काहे अपने आप को दीदी, समझा मन के कर बूढ़ा? का समझता हूँ? है ये गोबरा देखो, चप्पल लगा दे, झाड़ू के नाम जीव जल जाता। दे तू इनके। कैसन गोबर कैसन गोबर बुढ़िया। अरे, अरे, माई, इनका सबके देखा देख के जा, जा, माई। बुढ़िया, जा, मार बुढ़िया, मार। अरे, माई हो, माई। भाग, भाग, भाग। भाग, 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 बतावा। आई हो मैया, कैसे उठी हो? अरे मोरे माई हो, हो। इन्होंने देशवा के माई हमें मार दीन, बतावा बहिनी। हाँ। अब हम यहाँ रहब ना, हम काल्हे अपने घरे चली जाब, बम्बई जाब, हम यहाँ रहब ना। आवे नदी गाड़ू, उनहु बताई थे।